ए भैया, सब कुछ अभी परदेस कमाए। अच्छा। हाँ। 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 तो एक काम करा, सबके गिनती मार लीन जाए। ना एक जन भुला जाए भाई, तो कहाँ से लाइ देबे? चल ठीक है। मारा गिन दे? गिनती मारा। गिना, गिना। एक, दुई, तीन। अब बढ़िया हेराई गई एक जने। अरे यार, कैसे गिनत हा? तब? देखा, हम बतावत है। हाँ। एक, दुई, तीन। तब, वही बात। रुका, हम गिनता ही, हम गिनता ही। तब गिन। एक, दुई, तीन। तब हो तीन। अरे, चौथो। रुका रहा यार, हम गिन के दिखावत है। तोरे से आवत है कुछ? हाँ। गिने है, पढ़े है? ना है, ना पढ़े। एक, दुई, तीन। पढ़ा, पढ़ा मत रहन हो। पढ़ा मत रहन। घोंघा बुला ली का? ए भाई वाह, हियाँ हमार अच्छे था। आवा तहाँ बनई गिन देही भाई। हैरान है कैसे कैसे ही। पूछ ले। का बा भाई, जल्दी बताओ यार, मैं भाई भागत गया यार। ए भैया, इन्हों के गोहत नहीं? ना, ये कबाड़ी वाला तो वहीं गया है यार। कबाड़ी वाला है? हाँ, ये कबाड़ी। भाई देखो, हम चार जने भाई घर निकल रहे हैं। हाँ। भाई, हमको तीन जने बाटी रहे हैं। तीन जने बाटे? हाँ। गिनती में तीने जने आवत हैं। इनका का है? भांग वांग तो ना खा खा चला सबके हो। भांग तो ना खाए भाई, घर खाना खा चला ही। कैसे अरे गिने यार। का हम गिन दी? गिन दे। मुँह दबे यार। ए हो। देखा। No, no, no. पियस कीन जात, देखा। बीड़ी सीड़ी पियत भाई, गोरू चरवाहा मनई है। अच्छा। एक, दो, तीन कह दिया, चार है ना? हाँ। देखा। एक तू लिया। हाँ, कान खोल ली। जाए जो मर्जी करा। दो तू लिया, दो हो गया। हाँ। तीन ही हो गए। चार खत्म हो गए। हाँ यार, मिल अरे गए यार। तो मिल गए यार। फलाना हम सुनत है तब बहिने तो आज, लेकिन हम कहीं पता नहीं का कचर पचर करे यहाँ। अच्छा, तू का करता भाई, हैं? गोरू चरावत है ये। गोरू, ये का भी लड़का है भाई? हाँ, का लड़काई भाई, नौसा है और का बा? नौसा है ये। साया, साया लाइक चलते हैं। बहुत मेहरा है। मेहरा ना यार, वो असल बात बताई, वही खटियो बनाऊ छो रहन, माँ लाली लाल, और मेहरारू एक साहब वो रहन। अब यार हम समझ पाए ना, वो भैंस मार पत रुकी रही, हम तुरंत लेके कहुआ धरे, अब पनहते हम जान रास्ता में रहे, चला है। भाई ले कोई देखे न पावे। अरे भाई। ले जाएगा, बदल ले, बदल ले इतना तुरंत। मेहरबानी किया भाई। क्यों मनाई उनाई ना नहीं है मेरा नहीं, भी तेरा नहीं, नहीं, नहीं। क्यों देखे सुना है? जो देखे ना, ना। अच्छा, ठीक है, हमसे चली फिर, हाँ? इतना मेहरबानी किया भाई। गोरू तो रहे, उसे मैं साथे जो गोरू ना चराओ मार चार में भाई चला, मिला ठीक जा है, भाई। अबे तो तहा इज्जत बची। तू माँ इज्जत बता दे भाई, तो ओकर चारों जन के इकट्ठा कर दे। हाँ, हाँ, ठीक। चल जाए फिर। बराबर है। चली। जाए, लेकिन एक घंटा से मैं यार मगजमारी करे कैसे गिनत रहे, जो ना गिनती है ना यार, चार तक गिनती ना आवत सबे के। अरे बहुत अरे यार, ऐसे देखा, पहले गिनायन। हाँ। ठीक है? हाँ। एक, दुई, तीन, ऐसे गिना था। तो तू आपन तो गिनते ही नहीं आया है। ये तो सब देखा, मान ला हमका ना आया आवत, इनहू है हाल, इनहू ऐसे गिनत रहन है, इनहू को ना पता लागत रहन, मैं नहीं एक, दुई, तीन। यानी मतलब पैसा वैसे ऐसे ले रहा था बे, जैसे कि 1000 रुपये दे तो का, तो 100-100 के नोट दिहिस, तो हमन से एक नोट तो राम को दे दिए थो बे। अच्छा। है ना? हाँ। ओकर बाद एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ छोड़ देत हो बे, 1000 पूरे न होते तो आ कबो। वह तो बतियन तो फंसा रहे हैं। वह तो आज आदत पड़ गया है ना। वो फंसा रहे कब से? चला हम सब ठीक है। निकला ही जाते ही कमाए। जा फिर भाग कमा, मऊ माँ गोरू भागत है। जा तू जा, तू हम तो चली। बखलान रहा भाई। सही है, कहते नहीं कि जाता देश परदेश चतुर बन के जा, तो सुबह जैसे जाता ऐसे लागत कि लौटा देंगे तो कसबे को यहीं से। रसुआ दे, इतना परदेश वरदेश में होशियार बने चाहिए। इंटर तक पढ़े ही हैं। लेंटर लादे हुआ चाहे ढलाई करे तबो न गिनते हैं। लेंटर ना, इंटर 12 तक पढ़े ही, लेंटर ना लादी। हम जानी कहा था लेंटर उंटर लादे ही। अरे घर सुना, ये इंटर तक पढ़े हैं, लेकिन अब चार मनई गिनती हाँ, चार ठे मनई ना जोड़ पावत, तो अरे का मानी यार, अब का बताई, गड़बड़ाई के बाद सब वैसे गिनत रहे, नमहू ही भागत ही। वो देखा, छेड़ी लाओ, तब मिला दे हमरे के में यार, अच्छा, ठीक है, ठीक है, चला, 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 चला। चला। जा, जा, अपन भाग। चला, ठीक है चला, भैया, ठीक है, ठीक है। जय राम। जय राम।